मैं चमचों को केवल इतना कहना चाहूंगा कि भगवान तुम्हारा भला करे, जिसका कोई चांस नहीं। कहो भइया, हमका लागत बा ओही एहन का यार, जौन एक दाएं, "अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो।" हमका लागत है भइया, वो तो है ना अरे राम हो वाले। बतावा, कहो भइया, इसमें कोनो नेता हैं? हैं? हियाँ सब देखत रहा, उनका गोड़ पकड़ लेता है और अड़ुआ पकड़ लेता है भइया। हैं? इसमें कोनो नेता मंत्री हैं? जैसे कि दू लाठी मार दे हैं, "अरे राम हो!" चला आता है भाई। ऐसा भइया कोनो नेता ना होए। अब पता है कौन पार्टी के नेता हैं? ओका तो आप सब जानते ही हैं भइया हो। इसमें नेता मंत्री ना हो, इसमें यहाँ गरेड़िया के लाठी है इसमें। बतावा, एक खिन चुनाव हार गए हैं, तो इनके मुँहे से निकलत बा, "अरे राम हो", जैसे कोनो छठूला रोवत हो। हैं? इतना दिन तक कम पेले पैसा, इतना दिन तक पैसा पेल के बहाई दिया विधायक बन के, आज हार गया तो तोहरे मुँहे से बयार निकलत है हो, बयार फूटत है। क्या बात है सर, तो भइया, क्या बात है सर, ये सब अखिलेश यादव के चमचा हैं, जाना भइया। हाँ, कोनो बात ना है। अब भइया, इतना दिन लूटा, लूटा पैसा कौड़ी जौन पेल के रखे है, आए तो खा, पूरे तहार नाती नतरुआ खाए। अब का तू बीमा से मुँह बावत है, "अरे राम हो, अरे राम हो।" अरे औरो केहू के मौका दा, वो सबे कमाए खाए बनाए सपा वाले, ठीक है, लेकिन का बनबे तू सबे, तो कह सके बीजेपी वाले अमही न दइहें, हमका लागत है। हमका लागत बा जौन तू फिर कभो कभो सपन देख लेत रहा होबे। अब तो हम तुहे एक चीज कहा भइया, सपन देखब कह दे बंद, क्योंकि अब बीजेपी तोहका सबके आवे ना, कंफर्म है। जय श्री राम।